का करता है यार तू ही? कुछ ना यार भैया, गड़ही एकदम भर गया रहा ना, तो पनिया यार हमारे देवलिया एकदम सीझत रहा था, हम कहते नहीं उलच दियो खेतों में चला जाए। आओ गुलल्ली। का बा? ये का करता हो ई? तो वो देखा दे, पानी खोलता ही यार। काहे खोलता हो पनिया तू? पूरा देता यार, हमरे चरी और मूंग बोए यार, एकदम भर गया, सड़ गए सबकी। नहीं, तोका का लागत, हम परती थोड़े है, काहे कह दिया? हैं? ये हमारे खेत परती है। हटबे, रुका, पहले हम हटबे हटी जल्दी। का है, का हो? हैं? तोहर निपोरल मूंग चरी सड़ जात है, ये भर जात है, हमें का है बताओ तो, का फायदा हो एमे हमारे के में? अरे, आगे निकल जाए यार, वैसे। कहाँ निकल जाए आगे, हैं? हमारा तो पानी भर गया, ये देखा कि पूरा तालाब है, सड़ गए सब। हम कह दिया आगे तू जाए खोल दे यार। अरे हम आगे काहे खोली बता दा, तू हमारे के खोल के भर दे, तू अंते खोला जाए पानी ने। और कौनी के निकरबे करे यार, यहीं निकलिन पे चकरोट काट दई। हम एका ना जानी, ठीक है ना? तोरे हमेशा का करी कीड़ा काटत है, दूसरे के हम खोल दे तू। का बोए है हेमा? हैं? का बोए है? अरे हम कुछ बोए होई या ना बोए होई, ठीक है? एकर मतलब तू बोए ना है ना, तबो एक तक हुआ है। अरे यार, तोके ना लगता हम बोए हैं मैं? हैं? का बोए हो पूछत ही? तिली बोए ही। 120 रुपये किलो, 30 रुपये किलो तिली रहत है। हैं? आ तू चरी बोए दे या मूंग बोए दे, तो सड़ गया क्या? अरे दे यार, अगवा तू जाए काट दे, चिल्लाता अरे ही है। हम काहे काटी यार तू? हैं? तू मतलब हम ना काटे तो हमारे खेत में काट देबे तू? एका भाठा तुरंत, तुरंत भाठा का। अब कहाँ बनाए था, तेज पानी बहाता है। भाठा यार, इतना तेज पानी ना बहाता है, बूढ़ा चढ़ गया। भाठा अब ना। काहे ना भटबे? ना भटे। ले फरुआ देखबे ना, तुरंत काटब शुरू कर देबे तू। भाठा एका लगा। अरे यार, खेती नुकसान होता, पागल है का तू एकदम? हम आपन नुकसान करा ली, हैं? हम आपन नुकसान करा ली, ले ले फिर एका जोताई डाला, हेंगवा डाला सब। अरे यार, जहाँ तहाँ पानी निकरत होए ना, चला हम काट देते हैं, और का बताई? ऐसा है, तू हम एक ही बहाए ना दे, ठीक है कि ना? तो एस कहे ना बहाए देब ना? हाँ, ना बहा दे, भाठा है की का? हाँ, तो अब भाट दे, इतना तेज पानी बहावा है, बताओ तो। बहावा का भाठा यार, बूढ़ा ना, भाठा दे, दे ना। मटिए ना बा। ई का बा रखे, ई माटी ना बा, ई का बा ई? इतने से ना होए। ना तू भाठा दे, बता, बता, काट दे यार, ससुरी के हर्रा बोल जात या खेते में हमारे। अब है ना भाट, अब जा। कैसे ना भाट बे यार? निकल जाए जब ज्यादा ना आने पानी। भाटा बताए तू। यहाँ जाता है ना तू। भले। भले ना, भाटा ना भाई। यार, का करबे, हैं? का करबे? अब भाई बताओ, भाटा है का? यहाँ जाता है ना तू। बताओ, बताओ। हे, मुने ना। बताओ। यहाँ कितना गहिर कई दे यहाँ का। गहिर मुने जिन कहत है। अरे तो भाई बताओ भाई के तोका भाई। हट जा यहाँ से। कहाँ हट जाई? देखता भाई, ये जड़ दे। कहाँ हट जाई? भैया चला जाए अब। अब भाई देव भाई तोका भाई हम हो। आया बहुत मुने है। इतना गड्ढा हो गया मुना है वो। तू भाटा बताई। ना भाटब। ना भाटबे? ना भाटब। ठीक है। ठीक है, देखा सब साले का हम जोतवाई देब, देखा सब। जोतवावा है हिम्मत? हाँ। बतावा ता, देखा ता पूरा एकदम घर चाकल हो जाता है। हम करे, तू करे भाई, हम गिर गिर। अरे यार, जब तू काट दे है तो और जाए ना। हाथ ही मुने ना बही। मतलब जबरदस्ती करबे है। जबरदस्ती खोलबे हमरे खेते में। यार, तोरे के पनिया वैसे ना रुकत, 10 मिनट में सुखाए जी, हमरे के पनिया रुकत है। नहीं, तुम बकायदा नीचे टाइल बिछवाए है खेतों में ना, ना सोखे तोरे के बतावत है। जा, 10 मिनट और लागे, चला जा। मतलब जबरदस्ती करबे हैं। ठीक है, कइ ले, कइ ले, तोका बताउब हम। का बतउबे? हाँ, बताउब तोका हम। तो आज इतनी रंगबाजिया है ना, सब झाड़ देंगे, देखत रहे। का बाटे? ये गुलल्ली जौन है, का भा? वो अपने खेते के पानी ना अपने खेते में खोल दे यहाँ पूरा। तो काहे बिना अपने खेतवा में खोल देहेन हुए? इतना जाए उनका हम रोकत रहे, लेकिन मानत ना, ना, जबरदस्ती लड़ाई झगड़ा करता हुआ। बतावा, इतना बड़ा बराव खोल दे, सारा पानी हर, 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 अपने खेत में ज्यादा तिली उली सब उड़ी, सब सड़ गई सार उही में। सर जाबे करे, ओके खोल दे, कौनो ओके पानी बहे ता का, जौन सब जने खोल दे, आओ कहीं। हमसे कौनो मतलब उहे ना करता है, का अथी डराते ना है ना कौनो चीज के। अरे तो जात रहा खेते तो हमका लिया के चले के रहा ने, हमका थोड़ी पता तू जाता हुआँ। अरे भाई बताऊ, हमका रहे तो तू जाए देखा का अथी पानी भर गया होई। बतावत ये अपने छाहरे छाहरे बैठी रहबू, हमका भेज देबू चेहटा पेहटा में। तो का करी, चली फिर? का चली का होगा अथी का? अब तो भर गया है। अरे भर गया, जा फरुआ लेके तू काट दा, दूसरे खेत में ना सड़ जाए सब पेड़वा इस तरह। अरे अपन खेत खाल है तो अपन खेत दूसरे खेत में चला जाए, बतावत यह है। तो का करे, सड़ाई दे वैसे, इससे अच्छा धान लगा उठाओ तबो सही रहता है। जाए उनका बताए दे का, के जाए बांध ले का अथी। तोहरे बस का कुछ हइयो ना है बा। ए, ए भाई! अरे यार, हे! का करता है यार तू ही? कुछ ना यार भैया, गड़ही एकदम भर गया रहा ना, तो पनिया यार हमारे देवलिया एकदम सीझत रहा था, हम कहते नहीं उलच दियो खेतों में चला जाए। अरे तो यार, एक ही आवे जाए वाले के दिक्कत होती है, कुछ देखता हुआ। अरे तो का आवे जाए वाले देखे यार, हम देखे, हम तो अपन गाड़ी अब धोवत ही वैसे। अरे तो यार भैया, जब पनिया जात रहे तो कैसे नहीं अइहे जाइए सब? अरे यार, अब कौन बहुत चालू रोड है का ई? अरे तो यार, एक दुइ जने जिन आवत हाँ, मतलब कि उनका दिक्कत ना आया है। तो यार, हमका बताए नहीं ना, ओकरा बताओ तो हमारा घर डूबत है नाही ओका। चिल्लात तो वही सुनातो है तोका। इहे तोका जगह मिली है धोवे के? काहे का? घरे लइ जाके धोवा ना। अरे यार, इसे धोतो है, इसे पनिया में यार खाली हुई है, बताओ तो ही घर एकदम बुरा। ए गुलल्ली, ई बतावा, का? तोहर दिमाग उमाग खराब होइ गया है का? काहे का? बतावा, और तो तिली बोए रहे, तू ही खेत में पानी खोल दा, सब तो हमारे नाश होइ गया बा। अरे तो तोहरे के पानी ना रुका, सुखाई जाए ना। हाँ, सुखाई जाए, हमार खेतवा सोखता होइ गया है, यहाँ सुखाई जाए, मतलब सबके खेत के पानी हुआ, खेतवा सोखे अकेले ली ले ना। अरे तो और पानी निकले के जगह ना, नहीं तो हम कटबे ना करी, समझू? तो कौनो जरूरत ना है ना हम काटे के हमका। चाहे निकरे चाहे ना निकरे, ठीक है कि ना? जेकरे धान लागा ओकरे खेतन तो का काट दे, बतावा, और तो तिली तो सब नाश कर डाया तू। अब का हम दोबारा जो हम बोऊ, बतावा? मतलब हम दूसरे के धान में खोल दी, उनके खेत ऊंच है, बताओ, उनका पानी खुदे हमरे खेत में चला आए। तो जब इंजन धइ के निकलवा दे होता, सोचा धान होत तो हम कुछ ना कहित, बतावा, और तो तिली भैया दोबारा हम बोवाए पउबे ओमा? काहे ना बोवाए पउबू? हाँ, एह तरह भगवान बरस के भर दे हैं, कब होए बोवे लाए? सबके कटे लागे तो हम बोवे और तो तिली। अरे तो इतना भरा है तो हम धान लगाई दे फिर। हाँ, धनवा तो डाले हैं हमारी सोना जो लायक लगाई दी। को कुल तू यार उल्टे काम करता है यार। अरे यार, एकदम देख बारिश भा, हमार सड़िया मूंग है यार, एकदम मूंग चरी की। अपने मूंगी के बहुत सोरता है, हमरे ओरदे तिली के ना सोरता बाटे। तिलवा खाए खो जाब हम मांगे के ओखिया। अरे बहुत तिलवा। फरुआ ले रही, बहुत तउआत रही। घोचा हम नहीं की। गया हो घरे बताए दे तू अपने। काहे ना बताओ? काहे ना बताई, हाँ? तू ऐसे मेहररुन खाना पेट पानी न पचाए। हाँ, बतावत मतलब यार। खेत के नाश होता है, ओकरे बाद घरे बतौबो ना करे। तोहर सबके मर्जी, खेत बारी नाश कई दे, आए? मतलब हम नाश करते ही? नाश करता है हम पानी भर के। अहियाँ देखा पानी, मतलब कि चक्का धोवत है, नचावत है, आवे जावे वाले चक्का ना नचावत है यार, गड़ही खाली करते ही। ये बहुत, बहुत ज्यादा बनती है। गड़ही खाली करते ही। हम कहती गड़ही इस तरह खाली के उठौआ इंजन लाए ला, धराए दा, गड़ही खाली होइ जाए। हाँ, तेल के पैसे दे दू, लाई ले। तेल के पैसे हम भीख मंगा, हाँ, ससुर, इनका कोई रुपया जो है, एको भीख मंगा। घर तो बूढ़ा था, तू तेल इंजन जो हुआ, हम काहे के लाइक देई? जेके देखा खेत बोर देइहैं, जहाँ देखा रास्ता खराब कइ देइहैं, एनही के दिन बाटे। अरे, तो हमरे अकेले खेतवा के ना जात रहा, हमरे के तो आवत रहा। तो जेकरे के आवत रहा हो, जेकरे के खोल दे होते, आज तो खोल दे, आज बाद हमरे खेत में पानी खोला जिन, बताइ देत ही। अच्छा, जा। हाँ, ना, आज बाद खोला देखे ना, ठीक होए ना, बताइ देत ही। एका जल्दी से यहाँ हटा ले जा। काहे का? अगर अबकी लौटब ना, अगर अबकी पानी यहाँ आए रहे ना, ठिकाए ना, बताइ देत ही। अच्छा, जा, हम गाड़ी धोवत ही।